अरे भैया चुन्नू मुन्नू, कोई घर मा का हो? हो तो जल्दी से आओ, देखो तोहार फुफ्फा आए हैं, फुफ्फा। ई हमरे ख्याल से लड़कवे कुल पढ़े चला गए। अरे चुन्नू मुन्नू के माई हो? अरे देखो हम आए हैं, हम बनवारी, बनवारी। अरे भाई यार, अब तू लोग देखा तो कब से हम बुलाए रहे हैं, हैं? कब से हम आवाज दे रहे हैं, अभी सुनत नाई है। हमें लागत है खाना वाना बनावे बाजी हैं का? ओ चुन्नू की मम्मी, चुन्नू की मम्मी, अरे हम बनवारी आए हैं, तुम्हारे जीजा, आओ निकलो बाहर। अरे ओ चुनुआ के माई, सुनत नाई हो का? अरे कहाँ फंसी हो? देखो, तहार जीजा आए न, तहार जीजा बनवारी। आओ निकरो बहरे जल्दी से। ओए, ओए, गुलब्बो, अरे भाई, हम कब से तहार इंतजार करीत है, कब से हम आवाज देत है, कहाँ चला गए सब लोग? और तू काहे नहीं सुनत रहू, नहात रहू का? हैं? कब से तहार जीजा तुम्हें बुलावत है। अब के ई ड्रेस लेके आवा, ये तो बिल्कुल जान मारत है यार, हैं? हमका बहुत पसंद है। अरे जिज्जू, ये तो हम ऑनलाइन मंगवाए हैं, ऑनलाइन मंगवाए हैं, 728 रुपया के हुए, अभी परसों आया है, अच्छा लागत है ना? तो और बताओ, हाल चाल सब ठीक है ना? सब कुशल मंगल है ना? और हमरे साले साहब कहाँ हैं, साले साहब? अरे हमार जीजा, हम का बताई आपसे, कबो उनके पतो रहत है घरे तो उनके गोड़ एको मिनट रुकते ही नाई है। कबो उनके साथे, कबो उनके साथे, 20 ठो तो उनके साथे बराती हैं, कबो उनके हाथ गोड़ घरे रुकत नाई है। हमेशा दिन भर यहाँ भर रही हैं, संझक टाइम खाली आई हैं बस घरे, सवेरे निकल गई हैं, संझक दिखाई पड़ी हैं। हम अकेले यही में हैं, परी यही गर्मी में उसिजित बा। हाँ ठीक है जीजा, आप बैठो, हम चाय पानी बना ले आप खत्ती हैं। अरे हाँ हाँ, बिल्कुल हम निश्चिंत हन, तू जाओ, कौनो बात ना, जाओ बना के लेके आओ चाय पानी, 1 घंटा में बनाओ, 2 घंटा में बनाओ, बिल्कुल निश्चिंत हन, जाओ। पहले तो भैया हम आवत रहन तो कुछ नज़ारा दूसरा रहा, अब तो सारा नज़ारा बदल गए हैं यहाँ पर। ससुराल के हमें नज़ारे बदल गए। यार भाई, हम तो सुबह 7 बजे चला हुई यार, यहाँ पहुँचते पहुँचते 10 बजेगा। हमका ना यार भाई, हमका बहुत बहुत तेजी से भूख लाग है। कैसे हम सुबह 7 बजे चले हैं घर से, और ये इनके नाश्ता पानी पता नहीं कहाँ रह गए, न चाय न पानी, देर हो गया बहुत। अरे जीजा, कब आयो? बस बस, अभी ज्यादा से ज्यादा 10 मिनट भए हुए आए हमें। अरे ओ चुन्नू के माई, चुन्नू के माई, अरे देख के आवा है, लाओ पानी धानी दे जल्दी से। अरे गई हिलावे भैया, परेशान ना हो, गई हिलावे। आओ बैठो जीजा, काहे हुआँ खड़ा हो? आओ। आओ जीजा, दीदी का हालचाल बढ़िया बा? अरे हाँ हाँ, दीदी तोहरे चकाचक ही चकाचक। दीदी के साथ में यहाँ कल्लू, गोलू सब ठीक ठाक है। अरे एक बात है ढकेलू भैया, ऐसा है कि हमरे यहाँ दुर्गा पूजा में है ना, जनते हो मूर्ति बैठाई जाती है हमेशा माता जी के, तो हमारी इच्छा है कि तहूँ आओ और दुल्हन का अपने ले आओ और चुन्नू का ले आओ, सब लोग आओ और देखो कितना बढ़िया, और रामलीला देखो और कुल देखो, रहो अपन चार चार रोज, ओकरे बाद में चला आओ, ठीक है? लीजिए मेरे प्यारे प्यारे जीजा जी, लीजिए चाय पीजिए, बिस्कुट खाइए, पानी ला रही हूँ। अरे तू हमार गुलाब जामुन, लाओ चाय इधर रखो, लाओ इधर रखो, प्यास लगी है बहुत जोर से हमका। लीजिए जीजा जी, पीजिए, अभी मैं खाना भी बनाती हूँ आपके लिए। ये जीजा, अब तोहरे लोग बतुआओ, हम जाई खाना वाना के इंतजाम करी। अरे गुलब्बो, जितना चाय बिस्कुट है, खाने का कौन काम है? अब खाने का काम नहीं है, बैठो बोल बतुआ लीन जाए। वैसे हम 6-7 महीने में कहूँ आए पाई थे, हम तोहे नीक के देख ली, बोल बतुआ ले, और खाना वाना ना बनाओ। अरे जीजा, खनवा बनाए लाई, ओकरे बाद में यहाँ बोला बतुआवा जाई। अरे यार गुलब्बो, कभी कभार फोन वोन कई दिन करो यार, कब्बो तो तुम हाले चाल नहीं लिए थो हमार। अरे हमार जीजा, का बताई आपसे, जो खत्म हो जाए बैलेंस ना, तो एक एक दो दो महीना तक बैलेंस में ना हमरे में परी, तो हम करी तो का करी? ये सरऊ हमार दिमाग खराब किहे हैं, इतना बढ़िया मेहरारू के मोबाइल में बैलेंस नहीं छुड़वा पावत हैं, हैं? कौनो काम धंधा वो करते कि नहीं करते, बस दिन भर लफंगई करते हैं। आवे दियो, कहाँ चला गवा उठ गई, आवे तो बताए उनका हम। जीजा जी, हम आपसे का बताई, हमार तो क्या लोग करम फाट गए इनसे बियाह होई के। और गुलब्बो, कहूँ एक बात कान खोल के सुन लियो, कि जब तोहरे मोबाइल मा बैलेंस खतम होइ जावा करे ना, तो हमार नाम बनवारी है, बनवारी। हम बैलेंस तोहरे में डलवाए देब। तू केहू के मोबाइल से हमरे लगे फोन कीन करो, हमें पता चली ना, हम अपने गुलब्बो के लिए तुरंत जौन है रिचार्ज करवाए देब। हमरे बहुत हित मित्र हैं, हम केहू से फोन कइ देबे कि हमरे गुलब्बो के मोबाइल में यहाँ बैलेंस डालो, तुरंत पहुँची, घबराओ ना। अब इनका लफंगऊ का तो आओ तो हम बताई देबे। ठीक है, ठीक है जीजा, अब चयवा पीन जाए ना, चयवा पीन जाए। अरे हे गुलब्बो, हमार नाम हम बताइ दिन बनवारी है, बनवारी। अइसन कौनो बात नाहीं कि हमार सराहज दुखी रहे और हम बहुत नीक नीक ठीक से रही, हमें अच्छा नाहीं लागत है, हमें तहार दुख देख नाहीं जात है। आई गयो, आई गयो तू, ली कान खोल के तू सुन लियो, जितना बढ़िया मेहरारू के साथे नाइंसाफी ना किन करो, उल्टा सीधा काम करबो तो हमार नाम बनवारी पाड़े ठीकौ ना खाए का, जान लियो, वो तहार जीजा होई जीजा, समझो? इतना बढ़िया मेहरारू पाए हो तू, एकर इज्जत कीन करो, और जौन मांगे जौन दियो, और मोबाइल में रिचार्ज खतम हो, एकरे हुए ना पावे का, जान लियो। तू कहाँ चला गए रहो? सट से कहाँ गायब होइ गए रहो, ई बताओ। अरे हमार जीजा जी, गुस्साओ ना आप। अरे कुछ स्थिति डाउन होइ गया रहा लॉकडाउन वॉकडाउन के नाते ना, लेकिन अब सुधर गया है, सुधरे वाला है। हम वैसे ना दिना भर यहाँ बाहर लेफ्ट राइट करे थे जुगाड़ मा हन, अब जाके बम्बई, अब बम्बई पहुँच जाबे, हमार सेठ है ना, वे हमें पैसा दे हैं, कमवा इतना करे थे, उसे डबल दिए थे, बहुत बढ़िया सेठ पाए हैं। हाँ, और डबल दिए हैं पैसा, हमें इनका नवा मोबाइल खरीद देबे, रिचार्ज हर एक महीना में होई, घबराए ना जाए। हाँ, ई बात कहो हमरे मन के तू। अब जल्दी से तू बम्बई चला जाओ, अब पैसा कमाओ। अब मोबाइल में यहाँ रिचार्ज मेहरारू के खतम ना होए के चाही, खतम होए से 2-3 दिन पहले डलवाए दो, मुहाव मानो, इतना बढ़िया मेहरारू पा हो यार। और ई बताओ यार, तुम सट से कहाँ गायब होइ गए रहो? अरे जीजा जी, हम आप खती गए रहे कॉफी वाला पाउडर लावे, बढ़िया की, ताकि चयवा वेवा बढ़िया बन जाए, हम डार दी। हाँ जीजा, पाउडरवा डाल देना, पियो ई, पियो बे कॉफी मेरे के लागी बिल्कुल से। वाह भाई ढकेलू वाह, अरे का डाल दिहो तुमने इसमें भैया, अरे चाय तो बहुत टेस्टी बन गवा। और एक जौन ई गुलब्बो बनाए है का ना, यह से ही और अच्छा लागत है। और गुलब्बो, उ देखो साइकिल में जौन झोरा टांगा है ना, वमन हम चुन्नू खती मिठाई लेके आए हैं, वो का मिठाई निकाल लो, मिठाई निकाल लो का। ठीक है जीजा, अब निकाल लेते हैं। आहा, अरे मजा आइगा तुम्हार चाय पी के ढकेलू भैया। अरे यार ढकेलू भैया, तू पाउडर मिलाओ कि चाय में है कि जहर मिला दो यार। हमें तो लागत है तुम मिलाए हो इसमें जमाल गोटा, जमाल गोटा मिला दो ना। तू का देख नाई गए, देख नाई गए हंसी मजाक हमार ना। अरे दादा, ये बताओ टॉयलेट कहाँ बना है टॉयलेट? अरे हमार पेट गड़गड़ गड़गड़ करत है, हम कहाँ जाइए अब, अब हम का करी? हमरे टॉयलेट नाई बना है जीजा, जाओ वहीं कहूँ रस्ते में चला जाओ। रुक जाओ, रुक जाओ, तब हम तहार बताई, रुको तुम। बस, बस यही के नाते गुलब्बो हमार हियाँ आवे का मन नाई कहत है। ये सब कब मुराही हमरे साथे कई जाए, कौनो पता नाई है। चलो देखो, वो कहिस पाउडर हुए, पाउडर हुए, कॉफी हुए, लाए के जमाल गोटा मिला दिस। अब हमार पेट गड़गड़ात है, हैं? देख नाई गा हंसी मजाक से। अब बताओ हम का करी? तब और का जीजा, बताओ ऐसे करे चाही? अरे इनके सबका काव के कहा है, तो समझान तो है ही नहीं। नहीं, यही मेरे करे चाहिए ना। तो देखो भाई लोग, देखो, अब हम जाइत है, अब हम जल्दी फिर ससुरारी आइब ना, अब हम ससुरारी जल्दी ना आइब, जाई कहूँ। तो भाई लोग, अब चला जात है, राम राम। और हमरे चैनल का सब्सक्राइब कर लीन जाई, वीडियो का लाइक कर दीन जाई, कमेंट कीन जाई। आवे वाले समय में ही ऐसे बढ़िया बढ़िया कार्टून कॉमेडी अवधी वीडियो आप लोगन के सामने आवा करी। ठीक है, जय सिया राम।